का रे पगली, तोहका साले देखात नाहीं, हैं? ए भैया। चुप। भैया, ई का बाटे? बे साले, ई राखी आ बान्ही है। तू झूठ बोलता, राखी ना बा, राखी चूल्हा में रहत है। हम जौन आते अपने ना, जब लहसुन बोरे तो हम छीटे रही। ये या भगवान सबका बहिन दइ दे, एक ही बहिन भाई, तो काहे मनई तरसे? बेचारे के को बहिन ना रही, नी परेशान रहा। जल्दी जल्दी दवाई मार ली, बाबू हमरे जौन आटे खुश होइ जइहें, कहिहें आज बेटवा हमार बहुत नीक काम करे यार। कमवा त करबे करी, पर हमरे बाबू के पसंदे ना आवत हमार कनवे, ओ कमवे। बंद हुई मशीन। ए बेटवा, सुना। का बा बाबू? कहा त एमा जौन खसिया वाला सिरफवा रखा रहन, उ मिलत ना है, कहाँ बा? बाबू, उ जौन आटे सिरफवा ना, हम हेमा मिलाए के ना यार, हरियम उ छिरकत ही। अरे पगला साले, ससुर को नाती, खांसी के सिरप काम करे एमा? तो बाबू, तुहन तो कह रहा है, बेटवा लइ जाए के दवाई जौन आटे अरहर में उ छिड़क दे है। अरे तो दवइया जौन खुटिया में टांगे रहे, ओका कहे रहे हैं, हम आपन सिरफवा नाय कहे रहे दवइया। अच्छा बाबू, एका थोड़ी बता रहा खुटिया में टांगे बा, हम सोचे दवाई कहे या चाहे जौन दवाई रहे छिड़क दीन। साले जब पागल, पागल, जब तोहका पता ना रहत, तो ओका देखाए ना सकतू हमका कि बाबू ई दवइया मिलाई, घोरी कि न घोरी, कहाँ बा दवइया, लाई दइ दे। अपने मन के करबू तू? नाय बाबू, हम कहता एक काम सरवाए दी, हम थोड़ी जानत रहे जौन कमो करी तो उल्टा होइ जात है। सरवाए दू, मारू 200 रुपया के सिरप तो पानी में मिलाई दू। हाँ तो बाबू ठीक है तो बा, हम तो कहते ही एक एक ढक्कन इहिम से निकाल के पिया। अरे पागल, एका तोहका पिया हुआ, जब खोखी आए तोहरे तब। एका रख दे लई चल के सेठ जी के ड्रम में। साले में दवाई नुकसान के है, ऊपर से मुँह चलावत यहाँ पटर पटर। तो का करी बाबू, हम तो घरे तो रहबत ना भैया है जब आए है। अरे तो घरे ना रहे तो हेर के हमका पूछ तो लेते, न रह तू जाई जौन मन के तौन करबे। अब कहाँ हेरी, तू तहत गौनम पता ना रहत। ना, हम विदेश चला गए रहे ना कमाए। कमाए तो का करी बाबू, ई दवइया? एका पी ले सब, और का करबू? अघाई जाबू तू साले, छुट्टी मिल जाए। मारे यहाँ जीव बियाए दे हमारे, कौनो काम ढंग से ना करती। चला बाबू, अब बिगड़ा ना, गलती एक के बार होत, बार बार ना। साले तू रोज गलती करत तू, कब एक गलती होत ना बिगड़ी, दिन भर में 10 ठी गलती करत तू। कतो झगड़ा कह रहबू, केहू न केहू के साथे। तो का करी, सब हमका पागल पागल कहत हिन। अरे का जे ओकरा पागल ना कहा करे फिर, नहीं ते का जने मारू डाऊ। अरे तू कमवा सही से करबू तो पागल ना कहिए, तब तो दवाई लाए है तोरे दिमाग के, ओका खातू ना बरोबर, ओका भुलवा दे तू हमका। हमारी रहित खवाई ना, खाबे ना अपने मन से। अबे जाना गदेला लाग यहाँ नान के, किनका हम पानी लाई, दवाई लाई, सब चीज खाना बने खवाई। कब तोरे दिमाग होए? बाबू, हमरे दिमाग बहुत बाटे। हाँ, वो तो दिखाता है ना। साले ले चले का। एक पलट के एक हुई दवाई घोर के लेके आओ, छिड़, चल। बहुत होशियार हम चली आया दवाई छिड़के। चलिए हम दूसरा टॉनिक खरीदी, 200 रुपये हो गए। का हो काका? का हुआ बेटवा? कैसे यार, बहुत उदास बैठा है यार। का भा, बुआ ना आई का राखी बांधे? अरे यार बेटवा, उहे करे बात ना उल्टा सीधा। कौन उल्टा सीधा बात करे है? बुआ बुए भाई यार, तो बुआ कहबे करब। का बताई बेटवा यार, अब की थोड़ा बुआ तोहरे रिसिया आई गई। हाँ यार राजू, हम कहे भाग गई यार। फिर तू यार मजाक क्या? मजाक ना कर, तू इसे बतिये करे हा, का बताई बेटवा, हम कहे भाग गए वहीं, तबे मायूस है। नहीं यार, ओकरे बिना ना मायूस ही। हाँ। मतलब झगड़ा हो गई हमसे उनसे ना फोने पे। अरे यार काका, झगड़ा लड़ाई का करे बिना कैले है? अरे यार, होइ गया थोड़ा मुँह तोड़ी। का पैसा वैसा के लेन देन के कुछ बात रही का? हाँ, मतलब 50,000 रुपया दीन है उधार ना। हाँ। उहे मांगत रहे, हमका काम रहन है। तुहूँ भया मूर्ख है यार। बिना रिसिया आई गई। अरे तो रिसियाई गई तो हम कहा तई बहिन बिटिया के पैसा कौड़ी दीन जात है, तनिक संतोष करा जात है। अरे 2-3 साल होइ गए थे। अच्छा। हम कहे अब के जान बजट बनाए होए उनके। हाँ, लेकिन ये हम चला आए, हम कहे रखिया आए, जौन आटे मतलब बुआ आए होइहैं। नाही बेटवा, यही बिना टेकुआए की कहीं हम रखिए के ना आओ। हाँ। हम कहे जिन आओ। अरे आज रखियो तो आ राजू। हाँ, अब नाही आई तो का करी, जाब हुआँ उनका बुलावे। चला ठीक है भाई, हम तो राखी उखी बन्हवा ली। अगर आए होती तो 1000-500 मान ला हमार खर्चे होत, देबे करी धोती होती जैसे दी हर साल। हाँ, नहीं, अब साल मतलब तोहार बच जाए तनी के तू मोटाई जाबे। अरे बचे बात ना न बेटवा। नहीं, वैसे बतिया ही करता है यार। अरे अब ना आए तो का करी? ना सही है, चला गलती बुओ के आटे, आवे चाही। देखा ई रिश्ता ऐसा आटे ना भाई बहिन के कि कैसो भी रहे, कितनो झगड़ा लड़ाई भा रहे, लेकिन राखी बांधे चाही। वही, लेकिन अब छोट हो ना समझत नहीं, हम बड़ा हो का मतलब? सही है, के जाना उबई करे संझवा तक। हाँ, अबे टाइम यहाँ है। का रे पगली, तोहका साले देखात नाई, हैं? ए भैया। छुप। भैया, ई का बाटे? अरे पागल सागल, तोहका का पता है कि सबको मतलब का बाटे, वैसे जाए दे, छोड़, भाग। अरे भैया, बताए जा हमहू का। अबे साले, ई राखी आ बांधी यहाँ। तू झूठ बोलता, राखी ना बा, राखी चूल्हा में रहते। हम जौन आटे अपने ना, जब लहसुन बोरे तो हम छीटे रही। हाँ, एकदम पगल घंटिन का, ई रक्षाबंधन आटे। एका जैसे बहिन बान्हत ही या बुआ बान्हत ही, उन्हीं से एका बान्हत ही, मिठाई खवावत ही। मिठाई? हाँ। हमहू खियाई दे। अरे तो हम काहे खवाई दी? तोरे जौन, लेकिन तोरे तो यार बहिनी ना, ना यार, तोरे रखिए के बान्हे। नाई, हमरे बा बहिन, जानत नाई न तू, कहत ही। हाँ। मिठाइया खियाई दे, रखिया हमरे तुहिन बांध दे, बहिन बन जा तुहिन हमार। पागल है का एकदम बेटे, हम कैसे बन जाब तोहार बहिन? जैसे तू बांधे वैसे हमरो बांध दे ना। अरे तो का हमरे दीदी बांधी, समझे कि नाई? कहाँ बाटी तोर दीदी, चला हमहू बन्हा ली। अरे तो बांध के गई, हियाँ बैठी ना बाटी, तू अपने बहिन से बनवाए, समझता है कि नाई? भैया बनाए जा हमरे, बहुत रसगुल्ला खा लिए। जाते अपने बाबू, हमरो राखी बांधा। एक तो बुढ़ाई दाएं हमारे कमर नहीं काम करत, एक ठे सार लौंडी आयो, का जनी कहाँ घूमत होए। बाबू हो। का रे? कहते बाबू, हमरे दीदी कहाँ बाटी? सबके दीदी राखी बांधत है, हमरे दीदी राखी काहे ना बांधे आई? अबे साले, जब तोहरे दीदी ना आत, कहाँ से दीदी होइहैं, बतावा? ऐसे ना बाटी, उनका बुलावा बस, हम ना जानते, हमरे राखी बांधी जाए कि ना, सब देखत है हाथ में बांध बांध ऐसे घूमत है। ससुर के नाती पागल, बुआ तोहरे अउती तो बनवाए दी, लेकिन जब दीदी तोहरे हइये ना है ना, तो कहाँ से उनका जाई हम पकड़ के लाई, बताओ? ऐसे दूसरे के ना बनाओ जात दीदी, अपने सग बहिनी के बनाओ जात दीदी। हम ना जानी, बता देते, हमरे राखी बनावा, बनावा, काहे कि सब गाँव, सब जेकरे हाथ में देखत है, सबे बांध बांध घूमत है, ठीक है? अब चली हम तोहरे बिना जानत हा, तोका दीदी हेर के लाई। और का लौगे आइए, हमरे हाथ में बनावा, हमहू मिठाई खाब, ठीक है? साले, मिठाई तोका हम ओइसन खवाए दी, दे दी 10 रुपये, जाके खाए ले दुकानी पे। जब देखा तू हमेशा मारते रहत, पता ना काहे। साले, उल्टा सीधा तू बतिया करत है ना? कौन उल्टा सीधा बात के बतावत है? तू ये कह राखी बनावे के तू मारे लागे। साले, जब तोहरे दीदी होती तो घरे न रहती? बताओ। कहाँ गए बाटी? अब कहाँ गए बाटी? जब जानता शुरुआत ना तोहरे दीदी, तो वहीं कहाँ से आई थी? हम ना जानी बाबू, चाहे जैसे हमरे राखी बनावत बनावा, बता। साले पागल भाई, तोका हम कूटब भाई, तोका हम जान ला, गुस्सा बहुत तेज लगवावत हा तू। तू ऐसे गुस्सावे करत है देख के हमका, हम जानत ही। साले गोबर चल लइके पहले खेत में भाग। हम ना बहावे जाब जब तक राखी ना बनवाओगे, अगर तू ना बनवाओगे तो हम जाते केहू से बनवाए। हाँ जा भाग, भाग, अरे भाग, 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 भाग जल्दी, भाग, भाग। रोज सब जनी बावन चक्कर लगावत रही, आज तो दिखात। ए दीदी, हे दीदी, कहाँ जात है? काहे, हम तो जाती राखी बांधे। कहते दीदी, हमरे राखी बांध दे। हम काहे तोहरे बांध दे, हम तो तोका चिन्हबो ना करीत, पता नहीं के कहाँ से आए बाटे। अच्छा, राखी बांधे बिना चीन्हे के पड़त है? हम बता देते ही ना, हमरे बाबू के नाम ढनगू बाटे, हम उनके बेटवा हई। हाँ, तो हम तोरे बाबुए के ना जाने ढनगू के हैं। नहीं दीदी, हमरे राखी बांध दे जौन आटे, हमरे गांव सब बांध के घूमत हा, हम ना बांधे। हाँ, तो जा तू अपने दीदी से बनवा ला राखी ना, हम जाते, हमरे भैया लखत बाटेन, देर होत बे हमका। नहीं, बाबू से कहे तो बाबू हमरे मार के भगा देने। हमरे राखी बांध दे। तो दिमाग खराब कइले है बाटे। हमरे राखी बांध दे जीजी तू। हम कहा थे ऐसे सबसे ना बन्हावा जात, राह चलत आदमी से ना बन्हावा जात, अपने घरे बैठ के अपने बहिनी से बन्हवावा जात है राखी। हम ना जानी कुछ, तू हमरे राखी बांधा, बस बता देते, ना हम एकी जाए ना दी। तो पगलो मन लागत भाई, पागल बा, मत जो बिया ले है बाटा ई। हम कहत ही, जा अपने बाबू के कहि दे, अपने अम्मी बैठी रही है, तोरे बाबू बैठा रही है, तो तोरे बाबू कहि देइहैं, बिटिया इनके राखी बांध दे, तो बांध देइहैं राखी तोरे। तू जा अपने घरे। नाहीं, बाबू हमरे गुस्सा ना हमसे, घरे जाब तो हमका मरिहैं, ओइसनो जब देखा मारत रहते। हम घरे ओरे ना जाब, कहते हमरे राखी बांध, राखी बांध दे तू जा, नहीं जाए ना दे, बता देते ही। इस तरह ही पीछे ना छोड़े करे, बन्हइन के पड़े, तो देर होत बा भाई, हमका सवारी वारी ना मिले। हम ना जानी, हमरे राखी बांधा बस, राखी बांध देबू तब जाए देब, नहीं जाए ना देबे, चाहे जौन करबू तू, यो बता दे। चल अच्छा, बैठ के बांधी, चला। हाँ, चला। बैठा बांधी। हाँ। एक बात बताओ तू हमका। हाँ। तू काहे अपने दीदी से ना बन्हाया? हाँ, याद आ गया। हम जौन आटे ना, दीदी होती तो बन्हाइत ना। और उ जौन आटे बाबू से कहे है, तो बाबू कहे तोरे दीदी ना आई ना। फिर हम जिद्दिया के हम कहे, "नहीं, तो हमरे राखी बनवा, चाहे जहाँ से बनवा।" तो वे मार के भैया आए थे। का? अच्छा भैया, तोरे बहिन ना बाटेन का? हाँ। तो हमका पहिले बता दे होते तो हम अभी तक बांध दे होई। हमरे राखी बांधे, तीन ठे बानू, एक, दुई, तीन। भैया, तीन ठे रखिए तो ना बा, रखिए अब एक ही बाटे, एक ही बांध देत ही। और हर साल राखी के हमरे खिया चला आवा करा, हाँ? हमारी चौबेपुर में घर बाटे। चलो ठीक है, हम आई जावा करब। बान्हा हमरे। हियाँ तो कुछ हइयो ना, अब कैसे हम आरती उरती उतारब? चंदन उंदन कहाँ से लगाउबे? चंदनो तो बा। हम ना जानी, हमरे तू राखी बांध दे बस, ये मिठाई दे दे, खा ली बस। हम देखे गाँव में सब खिया ना, ऐसे बांधत रही, मिठाई खियावत रही, हमका क्यों ना पूछे? चलो कोनो बात ना बा, आप हर साल का राखी चला आवा करा, आए? हाँ ठीक है, हमरे जल्दी बान्हा, काहे कि हमरे रहाइश ना होत बा। हाँ, अपने बाबू से बता दे, चौबेपुर में जौन कलौती बाटिन ना, उन्हें कलौती दीदी से बनवाए हम राखी। चलो ठीक है, हम बता देब अब। हे मुल्ला खा। अब नीक लागत है हमरो हाथ देखे में। ला मिठइया। हाँ। बस, ठीक है, हम जाते हैं। ठीक बा। ये या भगवान सबका बहिन दे दे, एक ही बहिन भाई, तो काहे मनई तरसे? बेचारे के को बहिन ना रही, परेशान रहा।